यहाँ पे खर्राटे बजा रहे हैं, खर्राटे। और ऑफिस के लिए इनको लेट नहीं हो रहा है? ए जी, उठिए, आपको ऑफिस नहीं जाना है क्या? अरे सेनोरिटा डार्लिंग, सुबह सुबह का परेशान करत है यार? हम कह रहे थे कि आपको ऑफिस नहीं जाना है? इतना लेट तक सो रहे हैं, कब जाएंगे आप ऑफिस? सेनोरिटा, सच तो ई है कि आज हम ऑफिस नाई जाब। नाई जाब? ये क्या कह रहे हैं, नाई जाब? काहे नहीं जाएंगे ऑफिस? हाँ? ऑफिस नहीं जाएंगे तो कहाँ से पैसे आएंगे? बताओ, कहाँ से खर्चा पानी चलेगा? ए सेनोरिटा, रोज तो हम जाइत है ऑफिस, लेकिन आज हम नाई जाब। काहे से आज कुछ खास दिन है। खास दिन तो कल है, कल रक्षाबंधन है और आज ही आप ऑफिस नहीं जा रहे हैं। क्या मतलब क्या है? ऐसा क्या खास है आज कि आप ऑफिस ही नहीं जाना चाहते हैं? सोचा, सोचा, काहे नहीं मैं ऑफिस जा रहा हूँ? काहे से कि हमारी आज पांचों बहनें आ रही हैं। कल रक्षाबंधन है ना, मुझे राखी बांधने के लिए, इसीलिए मैं नहीं जाऊंगा आज ऑफिस। पांचों बहनें आ रही हैं, इसीलिए आप आज ऑफिस ही नहीं जाएंगे? ओह my God, यानी कि हम लोगों को लूटने आ रही हैं। और भाई उनके इतना प्यार करते हैं अपनी बहनों से कि बिना कुछ भारी भरकम रकम दिए तो मानेंगे नहीं, नहीं तो जेवर पाती उठा के दे देंगे, ऊपर से साड़ी धोती कपड़ा जौन देंगे तो अलगे देंगे। पक्का है, इस रक्षाबंधन में तो हम लोग अच्छे से लुटने वाले हैं। हाँ, और कोई नहीं है हमारा मर्द लुटाने वाला उन गंवारों के पीछे। अब क्या होगा? ये तो नंदे नहीं आ रही है, तो आफत आ रही है। आफत का पहाड़ टूटने वाला है कल रक्षाबंधन पे। अब बताओ, कल रक्षाबंधन, आज ही आ रही है। ओह my God, अब क्या होगा मेरा? मैं तो बनाते खिलाते परेशान हो जाऊंगी, और ऊपर से जो हम लोग को लूटेंगी तो वो अलग से ही। नहीं नहीं, मैं ऐसा होने नहीं दूंगी, मैं उन लोग को आने नहीं दूंगी। हाँ। का भे डार्लिंग, का सोच विचार में पड़ गई? अरे नहीं नहीं, कुछ भी तो नहीं, ऐसा कुछ भी नहीं सोच विचार कर रही हूँ, बल्कि मुझे तो बहुत खुशी हो रही है, हमारी नंदे आ रही हैं, हमें बहुत खुशी हो रही है। I am so happy. हाँ हाँ, सो हैप्पी तो रहबे करबू। इतनी अच्छी है तू, यही नाते अच्छे जान के हम तुमसे बियाह करे हैं। तू भले से फैंसी हो, लेकिन दिल के तू बहुत नरम दिल के है, बहुत साफ दिल के है। तबे तो हमार जानेमन, हमार स्वीट हार्ट हो तू। हाँ हाँ, आप ज्यादा तारीफ मत कीजिए, अब बैठे मत रहिए। सोने से काम नहीं चलेगा। अब आपकी बहनें आ रही हैं, हमारी नंदें आ रही हैं, तो जाइए मीठा उठा ले आइए, ठंडा कोला और नमकीन समकीन ले आइए, जो भी ला पाए हो सब जाके ले आइए मार्केट से। नहीं कब आ जाए कोई पता नहीं है, तो क्या दोगे पानी पीने के लिए अपनी बहनों को? तो एक काम करिए, जाइए जल्दी से लेकर आइए। हाँ यार, तू तो एकदम सही बात कहू। केतना तू हमरे बहिनियन के बारे में सोचत हो, हम नाहीं जान पाइत है। बहुत अच्छी है तू। I love you, I love you जानेमन। I love you too darling. और वैसे जा ही रहे हैं ना, तो चिंकी के लिए थोड़ा कपड़ा वपड़ा लेते आना, वैसे उसका भाई रक्षाबंधन में कल बांधेगा, तो इसीलिए थोड़ा नया कपड़ा पहनेगी तो और अच्छी लगेगी। हाँ, तो ले आना अपनी बेटी के लिए कपड़ा, ठीक है? भूलना मत। जाइए जाइए, मिठाई नमकीन ले आइए, लेकिन खाने का पता नहीं होगा आपकी बहनों को। वो सब तो हम लोग खाएंगे, हमारे बच्चे खाएंगे। हाँ, बहुत प्यार करते हो ना अपनी बहनों को, उतना तो हमें प्यार नहीं करते जितना अपनी बहनों को प्यार करते हो। हमारे होते देखे कैसे तुम्हारी बहनें तुमको राखी बांधती हैं और कैसे हम लोग को लूट के लेके जाती हैं। ऐसा तो हम होने नहीं देंगे। हाँ। भैया, ए भैया, भैया हो, कहाँ हो? आ गई तुम्हार पाँचों बहिनिये। भैया, हाँ भैया, निकरा घर में कि कहाँ है दादा? केउ देखाते नाहीं है? भैया, का रे भाई, तो बहुत परेशान करत है लोग के। आ यहाँ देखी तो हमरे सबके दुआरी खड़ा कइके परेशान करत है। हाँ, छुपा छुपाई खेल खेलत है का भैया? भैया, हमें जान, हम छोटकी बहिनिया हुई ना, सोचे हुई कि आई, आवे इसे चिल्लवाई दुआरे खड़ा होई का। हाँ, ई नाते हमरा सबका चिल्लवावत है, निकलत नाहीं घर में की। लागत है आरती आरती थाल वाल, फूले का कठरा अठरा लइके, पानी वानी लइके निकलिए का दोनों परानी। निकलत नाहीं, का जानी कहाँ रह गइन। भैया, ए भौजी। भगवान, तब ने चिल्लावा जाता, काहे नहीं केहू निकरत है? भाई, हमहू सोची पर पड़ गएन कि आखिर काहे नहीं केहू निकरत है। भैया ऐसे नाहीं है, हमरे सबके आवाजिया सुनते ही निकरतीन तुरंते घर में की। इतना हमरे सबके मानत जानत है कि कहिन कि बहिनी लोग, रक्षाबंधन के दिने नाहीं, एक दिन पहिले चली आओ रक्षाबंधनवा बाने, जने मारे एक रोज साथे बितावा जाए, साथे रहा जाए, वो बचपन के बात याद करा जाए, और वैसे खेला कूदा जाए घर में। तब भैया के देखो, हमरे सब बोलाइत तो भैया घर में कि ना डरियात हैं, आखिर कहाँ चला गइन? भैया हो, कहाँ गए हो? अरे क्या शोर मचा के रखी है भाई आप सब, हाँ? एकदम गंवार के गंवारे ही हो क्या? एकदम समझ में नहीं आता है क्या, किसी के द्वार पे आके ऐसा चिल्लाया जाता है बैलों की जैसे? भौं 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 कर रही हो। भौजी, नमस्ते भौजी। नमस्ते भौजी। देखाते नाहीं। कहाँ हइन भौजी भैया? हमरे सब कहीं बताई दिया गवा गया कि आई था भैया, कहत रहिन कहूँ नाहीं जाब, रहबे दुआरी बैठा रहब। आ देखी त तबना हमरे सबके चिल्लावत हइन धई के, इम हमरे सबके नट्टी वट्टी फाटी गए। और भैया भाई डरियाबे नहीं करिन घर में की। कहाँ हइन भौजी भैया? तनी बुलाई दियो त, इनके बहिन लोग आई हिन, पाँचों बहिनिया आई हिन इनके, बुलाओ भैया के। हाँ, हाँ, जान रही हूँ, पाँचों बहिनिया आई हैं, पाँचों चुड़ैलिए। अरे, आपके भैया घर पे हो तब तो बुलाएं। तुम्हारे भैया घर पे नहीं है। घर पे नहीं है? तो कहाँ है भौजी? अरे भौजी, तू का कहा थी? कल ये तो भैया हमरन का लगा फोनवा लगाए रहे, कहत रहे, "चली आओ बहिनी, रखिया बान्ही जा।" अरे, तू कहा तू भैया घर ही नहीं है? ये कहाँ चला गए भैया? हाँ, हाँ भौजी, कहाँ चला गए भैया? मने हमरे सब अपन घर दुआर छोड़ के आई भैया का राखी बांधे, तो भैया घर ही नहीं है। नहीं, नहीं, ऐसा ना हो सकता भैया, भैया घर ही भैया। भौजी आओ, कहाँ गए भैया, बताओ। बताओ भौजी, मार जियरा बहुत घबरात है, कहाँ हैं भैया, बताओ। अरे जियरा वाला मत घबराइए। हाँ, तुम्हारे भैया घर पे नहीं है, भैया को तुम्हारे विदेश जाना हुआ है और कल ही शाम को तो फ्लाइट था उनका, वो चले गए, उनका बहुत इमरजेंसी मीटिंग था, इसीलिए वो चले गए। विदेश? ई का कहा थी भौजी? नहीं, नहीं, भैया ऐसन 70 मीटिंग कैंसिल करके अपना बहिन से राखी जरूर बनवाउतीन। ऐसा ना हिन भैया, भैया कहूँ नहीं गए हुई हैं। हाँ, घर ही हुई हैं भैया, विदेश उदेश नहीं गए हुई हैं। कैसे कल ये फोन लगाए रही ना हमरन के लगा, कहत रही बहिनी सौकी, अरे आयु, तनी रहू एक आधे दिन तो अच्छा लागी हमरो सबके साथ, वही ना तो मेरा सारा 70 काम छोड़ के भागिन चली आयन भैया के साथे साथ बितावे। तो यही से तू कहा तू कि भैया विदेश चला गई, नहीं झूठ बा, भैया हमरा कहूँ नहीं गए हुई हैं, हमरे साथ से राखी जरूर हमरे भैया बनवाई हैं। हाँ। वाह वाह, जैसे मोटा शरीर है वैसे मोटा अक्कल है, तो यानी कि हम झूठ बोल रहे हैं? हाँ, हम झूठी लग रहे हैं, तुम्हारी भौजैया झूठी लग रही है, हाँ, तुम लोगों को। भैया तुम्हारे विदेश गए हैं और हम बता रहे हैं तो तुमको हम झूठा लग रहे हैं। हाँ, तो कैसे कहें कि सच्चे लगे, बताओ? जब नहीं है तो नहीं है। आप लोग रहना हो तो रहिए, नहीं तो आप लोग जा सकती हैं। हम आपको मना नहीं करेंगे, आप अपने घर पे ना जाइए, काहे आपके भी घर पे तो काम होगा और आपके भैया यहाँ पे है नहीं तो रुकने का कोई फायदा नहीं है, कोई मतलब नहीं है ना, क्योंकि मैं भी रहूंगी नहीं ना, मैं भी चली जाऊंगी अपने भैया को राखी बांधने, तो आप लोग रह के ही क्या करेंगी इधर, तो आप लोग जा सकती हैं। इतना शौक अरमान लिहे आवा गया रहा भैया का राखी बांधे, अब भैया मीटिंग करे चला गइन विदेश, ऐसन कहाँ हो सकत है, लेकिन अब भौजी कहाथिन तो माने के परी। हे भगवान, ई का दिन देखाई दिया, सोचरन जा भैया का राखी बांधब। हाँ, हाँ, भैया का लूटब, सब समझ रहे हैं तुम लोगों को। लेकिन भगवान सब अरमानवा छुअर लीन। हे भगवान, हमरे भैया का रक्षा करो, भले से हमरे रक्षाबंधन नाई बांधा जाई, रक्षा करो हमरे भैया का। का भौजी, हमार दिल में कुछ नहीं का लगा, भौजी की भैया ना आई। भैया का नाम है, हमरा सब उनके भैया के फोटो पे बांध दिया तो रखिए। बहुत मन कर रहा है, भैया के राखी बांधे के, मैं तो लेकिन ये सब टूट गए भौजी। ये सब लड़ झगड़ के अपने घर वाले से आए रहे कि भैया का राखी बांधब। हमरा भैया ना आए रह गई, चला गई विदेश। भैया, तू अपने बहन से ज्यादा मीटिंग जरूरी होई गया रहा। का करे चला गया भैया, तू का करे के? ऐसा नाई करे के बा भैया, बनवाई लिए करा रखिए, तब कहूँ चला जाते हो। नाई कुछ कहते हैं, हमरा सबका एक चवन्नी नाई देता, नाई कुछ कहते हैं, लेकिन हमरा सबसे रखिया बनवाई लिए करा भैया। बहुत तमन्ना रहा, बहुत मन रहा, बहुत इच्छा रहा, बहुत शौक रहा अपने भैया के जाब हम राखी बांधब, ई से सज धज के आए रहे दादा। आज पहले, एक दिन पहले चली आ रहे अपने घर से, हमरे घर वाले बहुत मिना करत रही, ना जाओ, ना जाओ, के ना अपने भैया के जाब राखी बांधे, मैं क्या रोक नाई पाई, लेकिन भगवान ना इच्छुक रही, वो नहीं चाहत रही कि मेरे सब रक्षाबंधन में अपने भैया के राखी बांधी, ई से हमरे शायद नाई बांध पावे जाई, भैया चला गए विदेश। हे भगवान, का करे भैया के विदेश भेज दियो दादा। हमार भैया, हमरा सब रखिया तुम्हें कैसे बांधब भैया? लौटी आओ भैया, लौटी आओ। यहाँ पे फालतू ड्रामेबाजी मत कीजिए। चार लोग देखेंगे क्या सोचेंगे। एक काम कीजिए, काहे कि आप लोग एक दिन पहले आई हैं ना, तो हमको भी एक दिन पहले ही जाना, क्योंकि तुम्हारे भैया यहाँ पे है नहीं, तो मेरा मन तो लग नहीं रहा है, इसीलिए मैं जा रही हूँ ताला वाला मारने घर में, और आप लोग तो रह पाएंगे नहीं अकेले। तो एक काम कीजिए, आप लोग अपने घर पे जाइए, अब मैं भी जा रही हूँ अपने मायके। हाँ, ठीक है। और यहाँ पे रोना गाना मत कीजिए, अच्छा नहीं लगता है ना, चार लोग देखेंगे, तमाशा बनेगा खामखा, तो आप लोग जा सकती हैं। ठीक है भौजी, भैया फोन आई तो कह दियो कि तोहर बहनिया आ रही, हमने बहुत याद करत रही। ठीक है भौजी, चली तो पाला की। हाँ, हाँ, जाइए, जाइए। चल ले हमार पाँचों बहिनिया कुल चल, भैया भेटिया नाई भाई, नाई भाई भैया भेटिया। हाँ दीदी चलो, अब जाए तो परबे करी। राखी का त्योहार हुए, लेकिन हमरे सबके लिए ये राखी नहीं, ये भाई बहन का प्यार है, ये राखी नहीं, ये भाई बहन का प्यार है। जितना गहरा सागर और आसमान है, ये राखी नहीं है, ये भाई बहन का प्यार है। ये राखी नहीं है, ये भाई बहन का प्यार है। ये राखी नहीं है, ये भाई बहन का प्यार है। एतना तमन्ना लिहे गवा गरा, लेकिन बिना भैया के राखी बान्हे ही वापस आवे के परा। अब घरे जाए के काव कहा जाई कि हमरे घर राखी बान्हे भैया मिलबे नाई करे। हमरा सबके मुँह पे तो जानो सात तावक खपरी लागी जाई हमरे देवरान जेठाने के। उन्हन तो हँसिहैं हमरे सबके ऊपर, हँसिहैं। बहु एतना झगड़ा करे रहन तब जाए के आवे के मिला रहा। आएन तो यहाँ भैया नाई मिलिन। का बताई अब, अब तो खिसियाने मुँह घरे जाए के परी। जाओ दादा, हमार बुढ़िया काल मचा रही, नाई आवे दियत रही, कहत रही हमार बिटिया आई है, तो नाई जाए खाब की नाई हरे। कैसे तैसे तो लड़ झगड़ के आवे के मिला यहाँ, और ऊपर से अपने भैया कत्ती सोनारे के यहाँ से हम चानी के राखी खरीदे रहन, सोचे रहन कि हर सलिया तो बांधी ला सुतरी धागा, लेकिन अब की चानी के बांधब, चानी के। हमार भैया खुश होइ जाए, जैसे ओका कब्बो न निकरिहैं, हाथे में हमेशा लिहे रहिहैं, हमें याद करिहैं, लेकिन नाई बदा रहा भैया के राखी पहिरावे के। हम तो चनिया खरीदे रहन, कैसे तो पैसा ऐसा बिटोर के सोचे रहन कि अपने भैया का रक्षाबंधन आई तो चानी का रक्षाबंधन पहिराई, और खरीद के लेके आए, लेकिन पहिरावे के नाई बदा बा। बहुत याद आवत है भैया, बहुत याद आवत है। भैया कलिया फोनवा लगाएन कि आओ, आज भैया नायन, बताओ। उन्हें काम, रुपया, बिजनेस बहुत ज्यादा जरूरी है, लेकिन अपन बहिन लोग नाई उन्हें जरूरी है, नाई जरूरी है। आज जान गन भैया तू हमरे लोग से नाई प्यार करते हो, नाई करते हो। चल ले छटकी, ये मझिलकी कौनो बात नाई है। अगर किस्मतिया में होई रक्षाबंधन बांधे के तो केहू रोक नाई सकी, और नाई किस्मतिया में लिखा रहा तो कौनो बात नाई बहिनी। चलो अपने अपने घरे जाओ, अपने अपने घरे खुश रहो। हंस मन जानो कि हमरे भाई नाई बात है। जब बस जहाँ भैया रहे तो सही सलामत खुश रहा, कौनो बात नाई है। जाओ अपने अपने घरे बहिनी जाओ। हाँ, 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 पहुँच गए हैं घर। हाँ, हाँ, परेशान ना हो, हाँ, हाँ, हम कहि देता है। हाँ, ठीक, ठीक है, ठीक है, हम फोन लगाई था आपके पास। बिल्कुल आप रोओ गाओ ना, परेशान ना रहो, सब ठीक होइ जाई, सब। हाँ, हाँ, बात कइ के बताई था, रुका जाए। मटकनी, ए मटकनी, मटकनी रे, कहाँ है? का हुआ जी? का बुलावा जात रहा हमें? अच्छा, ई बताओ, ते कल्हियाँ से काहे ऐसे उखड़ी उखड़ी से लागत है, काहे उदास है? आखिर का बात है? अरे नाही जी, जानत है भैया मिलिन नहीं ना, तही से तनी उदासीपन होइगा। काहे आज रक्षाबंधन हुए, तो सब बहिन अपने भाई के राखी बांधत ही, तो वह देख हमहू भैया के याद आइ गए, फिर से हम तनी उदासीपन घेर लिहे, पर अब ठीक होइ जाई, कौनो बात नहीं है। का बुलावत रहे जी हमें, तू का बुलावत रहे, बोला। अबे हमें गोझिया कुल बोला, कुल पकवान उल्टे के बाटे, जल्दी बताओ, टाइम नहीं है हमरे पास, नहीं बूढ़ा अब चिल्लाए लगिहैं, जल्दी बताओ। बूढ़ा चिल्लाए दो जब चिल्लात हैं। ई बताओ, तू कहत रही कि भैया हमार गए हैं विदेश, यही से हमार नाई भेंट भय, हम चली आयन, हाँ? हाँ, तो सही तो कहत रहन, कौनो झूठ थोड़ी ना तोसे हम बोलत रहन। भैया नाई मिलिन तब तो चली आयन, का करे कइबे करतन, 2-4-10 रोज रह के नाई आवतन, अपने भैया के राखी वाखी बांध के, हाँ? अच्छा, तो तहार भैया जब विदेश गए हैं, तो कैसे अस्पताल में पहुँच गई? अस्पताल में? ई का कहत है तू? काहे अस्पताल में हमार भैया पहुँच जाइए? हमार भैया तो विदेश गए हैं ना मीटिंग करे, तो काहे अस्पताल पहुँचिहैं? हमरे पहुँचे अस्पताल में भैया के दुश्मन, हमार भैया नाई पहुँचे, जाने हमरे भैया कुछ नाई। वही हमार भैया विदेश गए हैं, विदेश। अरे हे मटकी सुन, तुअरी भौजैया फोन करे रही हमरे लगा और कहत रही कि उनका खून का कमी होइ गा है और उनके अंदर खून नाई रहि गा, उनके माथे पे बहुत जोर के चोट लाग गा है, सारा खून निकल गा है। अब डॉक्टर बोले है कि अगर खून समय पे नाई मिला तो उनका डेथ होइ सकत है, तो यही से कहूँ खून मिलत नाई है उनका, उ ओ पॉजिटिव हुआ है और कहूँ ओ पॉजिटिव खून नाई मिलत है, तोहरे बहिनियन के अंदर में सिर्फ ओ पॉजिटिव है। तो अगर नाई समय पे पहुँच के अपने भैया के जान बचैबू, तो तोहार भैया हमेशा हमेशा के लिए यह दुनिया से चल बसिहैं, कबो जिंदगी में राखी ना बांध पैबू। ई का कहत है तू? भैया हमार विदेश कहाँ? विदेश कहाँ है जी? अरे कुछ कुछ ना विदेश उदेश गा हैं तोहार भैया, तोहार भौजी झूठ बोले रही, सोचत रही दिया लेक मारे तोहरे सबके नाहीं बताए कि भैया घर ही आइन। गा रहिन तोहरे सबके कत्ती मर मीठा लावे, और कुल गा रहिन कुल चीज लावे, और वहीं उनका एक्सीडेंट होइ गया बहुत भारी। कलिया से वह भर्ती है, खून बहुत ज्यादा गिर गया है, और अर्जेंटली खून नाहीं मिला ना, तो वह मर सकत हैं। इसे अपने बहिन लोग के जनाओ और जल्दी से अस्पताले पहुँचाओ, ठीक है? नहीं बहुत देर होइ जाई, जिंदगी में राखी ना बांध पाइब अपने भैया का, तो जल्दी कराओ। नहीं, नहीं, अपने भैया का हम कुछ नहीं हुआ दिया, कुछ नहीं आई था भैया, जैसा हमार दिला कहत रहा भैया, हमार कहूँ नहीं गई। लेकिन हम का करी, भौजाई बाती पर विश्वास करे के पड़ा, हमरे सबके अपने अपने घरे जाए के पड़ा। नहीं, हमरे सब कबो नहीं अपने भैया के राखी बांधे बिना जाते नहीं। भगवान को का हुआ था, जाए पहले अपने भैया के हम जान बचाई, अपन खून देई। आई था भैया, हाँ, आई था। हाँ, हाँ, चल मटकिनी, हाली से साइकिल स्टार्ट करी था, और वही बैठ ते हाली से दन्ने से पहुँचाए थे, सबके लगे फोन कर दे, खटाखट पहुँचे अस्पताल, ठीक है? हाँ, चिंकू पापा, हम सबके लगे फोन लगाई था, तू हमें ले चलो, ले चलो साइकिलिया से ढुरावन ले चलो। ओ मेरे डार्लिंग, जिसको मैंने दुश्मन समझा, वही मेरा अपना निकला। ओ मेरे डार्लिंग, ये सब क्या हो गया? आहाहा। बेचारी रोए रोए के अपन हालत खराब कइ लियत है। का करे, हमरे सार जी के खून सारा गिर गया, पांचों बहिन मिलके खून दियत हैं। ये बेचारो बैठ के इतना इतना रोवाई करत हैं ना कि यह जानो एक दिन अगर बैठ के रोए दिए तो पूरा अस्पताल में बाढ़ ही आई जाई। इतना भयानक रोवत हैं। का करे, अपने गलती के ना पश्चाताप होइ गया शायद। हमसे बहुत बड़ी गलती हो गई, हमको ऐसा नहीं करना था। हम रुपया पैसा के लिए, हम देन लेने के लिए, हम तुमको बाहर भेज दिए और ये सब हो गया, सब मेरी वजह से, आह, सब मेरी वजह से, आह, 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 तुम ठीक हो जाओ डार्लिंग, आह, तुम सही हो जाओ, आह, मैं तुम्हारे बिना जी नहीं पाऊंगी, आह, बच्चों का क्या होगा, आह, हे भगवान, ये सब क्या कर दिए, ये कौन सा दिन दिखा दिए, शायद मेरे करनी का मुझे सजा मिल गया, आह। मुझे इनकी बहनों के साथ ऐसा नहीं करना था। शायद मेरी चोरी भगवान इसी वजह से पकड़ाना चाहते थे। हे भगवान, ये सब तूने क्या कर दिया? मेरी गलती की सजा मेरे पति को क्यों दे दिया? आहा। या सरहज, आहा, यतना रोइबा तू, आहा, पूरे अस्पताल में बाढ़ आइ जाई, आहा, तब तो और दिक्कत खड़ा होइ जाई, आहा। या झिंकू पापा, झिंकू पापा, ठीक हो जाइए ना हमार भैया, झिंकू पापा। हाँ मटकनी, ठीक होइ जाइए, बिल्कुल ठीक। जेकरे पाँच पाँच बहिन हुए, ते भाई बिल्कुल ठीक होइ जाए, ओका कुछ ना हुए दियन के बहिन लोग। हाँ, हम जानी त ना कितना प्यार करेलु अपने भैया लोग से, तो परेशान ना रहो मटकनो, तोहार भैया एकदम ठीक होइ जाइए। हम भगवान से मनाए थे कि जल्दी से ठीक होइ जाए तोहार भैया, तोहरे सब अपने भैया का राखी बांध पाओ। हे भगवान, ई कुल का कइ दिया, हमरे भैया जल्दी ठीक कइ दिया। भले से हमार जान परान निकाल लिया भगवानवा, लेकिन हमरे भैया ठीक कइ दिया, ठीक कइ दिया हमरे भैया का। हे भगवान, ऐसन कवन गलतिया होइ गया रहा जौन हमरे भैया का ई अस्पताल के मुँह देखाइ दिया दादा। ऐसन हुआ तो हमरे कबो ना आइब अपने भैया का राखी बांधे। बस हमरे भैया का ठीक कइ दो, ठीक कइ दो दादा। हम अपने भैया बिना नाहीं जी पाइब। इकलौता हमार भाई रहा, अगर ओकरे कुछ होइ गया तो हमरे अपने आप का कबो ना माफ कर पाइब, कबो ना। भैया हमार नमकीनिया, बिस्कुटवा, मिठाइया हमरा इनका तिल ले गए रहिन बेचारी भौजैया हमरा लोग से झूठ बोल दीस कि भैया ना आई। भैया हमरा सबके बहुत प्यार करतिन। हे भगवान, भैया के हमरे बख्श दिया, उनका जिंदगी वापस कइ दिया, उन्हें ठीक कइ दिया, भले से हमरे सबके जिंदगी छीन लिया, हमरे सबके मौत के घाट उतार दो, पर भैया के जिंदगी दइ दिया, उन्हें जीवन दान दइ दिया। भगवान हमारी है, कहाँ है तय? ए भगवान, तू हमरे भैया का जिंदगी लौटावे के परी, लौटावे के परी, तुम्हें पांचों बहिन का सौगंध लौटावे के परी। डॉक्टर साहब, का बा डॉक्टर साहब हमरे भैया का? डॉक्टर साहब, बोला जाए, कहाँ नहीं बोला जाता है? का बा हमरे पति का, ठीक है ना? अरे कंग्रेचुलेशन बहनों लोग, कंग्रेचुलेशन। बहुत किस्मत वाला है जो तुम लोगों जैसी बहन पाया है, क्योंकि वो मौत को छूकर चला आया है, उसकी जिंदगी बच गई, अब वो खतरे से बाहर हैं। आप लोग उन्हें अपने घर ले जा सकती हैं। अरे डॉक्टर साहब, हमार भैया ठीक होइ गए, ठीक होइ गए हमार भैया। पता है, पूरे गांव मोहल्ला में हम लड्डू बांटब, हमार भैया ठीक होइ गए। आज रक्षाबंधन का दिन भी रहा, आज भैया कुछ होइ जात तो कैसे रक्षाबंधन मना जावा जात? कबो भैया को रक्षाबंधन नहीं बांध पावा जात डॉक्टर साहब। हाँ, तो इसीलिए तो कह रहे हैं, आज रक्षाबंधन है, आप लोग अपने भाई को घर ले जा सकती हैं और उनको रक्षाबंधन बांध के मिठाई खिला सकती हैं। ले जाइए, मैं आज आपके भाई को छोड़ता हूँ, हाँ, डिस्चार्ज करता हूँ, ले जाइए। अरे डॉक्टर साहब, आप नहीं जानते हैं, आप क्या बता दें। सच में, सच में इनकी बहनें बहुत लकी हैं। हम लोग बहुत खुशकिस्मत वाली हैं जो इतनी अच्छी प्यारी नंदे और इनको इतनी अच्छी बहनें मिली हैं। बहुत अच्छे हैं सब लोग, बहुत अच्छे। आज से हम लोग कभी इन लोग को ठेस नहीं पहुंचाएंगे, कभी नहीं। डॉक्टर साहब, आपका भी बहुत बहुत धन्यवाद। और हमारी नंदो लोग, आप सबका भी बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। चलिए, आप सब चलिए, घर पे चलिए। तोरे काहे कुल खड़ी हिउ? ये हमार प्यारी प्यारी बहिनी, बान्ह हमरे हाथों में रखिया, देखा तवा फैलाई ही। तोरन के नाते जिंदा है आज। ई नाते ई भाई हाथ फैलाए, राखी बान्हो, बान्हो तोहरे सभे जनी हमरे हाथ में राखी। आज राखी के बहुत बड़ा त्योहार है, तो हमरे हाथ में राखी बान्हो। ए भैया, तू ऐसे जियो जागो, खुश रहो और हमरे सबके काव चाही? बस ए भैया, हमरे सब राखी बांधब और हमरे सबके कुछ नहीं चाही। काहे से हमरे सब कुछ लिए नहीं, बस हमरे सब प्यार मांगित है। महतारी बाप तो रह नहीं गई, जौन प्यार दिए से भाई भौजाई से उम्मीद बाटे कि वो प्यार दिहे, बाकी और कुछ नहीं चाही भैया। तो यक्के शर्त पे हमरे सब राखी बांधब कि आप सब हमरे सबके कुछ ना दियो। ए बहिनी, ऐसन कहि के काहे हमरे सबके शर्मिंदा करत है? काहे महतारी बाप के ना रहे के बाद भाई भौजाई हुअत ही? हम नाई जाने नी कब हरामजादी तोरे सबके भगाई दिहिस, नाई तो हम कब्बो नाई, कब्बो नाई ऐसन हुए दियतन। उ तो हम गएन मिठाई उठाई लावे, इतना खुशी रहन हमरे, इतना अंदर खुश रहा, गएन कुल लावे, हर देखी त कि तू ही भगाई के बैठी। हम नाई जनते, आएन तो हमें बतावे ला कि हम ई गलत किहन। दीदी लोग के, बहिनी लोग के साथ ही हम ऐसा नाई करे के रहा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गए। आज हमार जीवन दान दे वाली तोहरे ही सब है। आज बाप महतारी हुअतिन त का तोहरे लोग के नाई देखतिन लगतिन? लेकिन अब जब नाई हिन तो उनके दरीब हम ही देखे पड़ी कि नाई? लेकिन का करी, हम नाई देख पाएन, हमरे आँखी में पट्टी पड़ा रहा कि तोहरे सबके साथे बहुत बदसलूकी करत ही। हमें तो लागत रहा कि बहुत प्यार करत ही, लेकिन ठीक है, कौनो बात नाई है। एक अपने गलती का एहसास होइ गए, ओसे बड़ा चीज और का हो सकत है बच्ची लोग? हाँ भैया, कौनो बात नाई, भौजी के अपने बात का अफसोस होइ गया, हमरे सब माना जात है, लेकिन हमरे सब भैया कबो भी ई चीज लइके अपने घर से नाई निकला गवा कि भैया हमें ई दिहा, ऊ दिहा, ई लिया, ऊ लिया, कब्बो नाई भैया। जौन तो उठाए खुशी से दई दियो, तो उहे जानो सोना बा हमरे सबके लिए, कब्बो हमरे मुँह नाई खोले, भैया ई दई दियो, ऊ दई दियो। हमरे सब चाही तो बस तोहरे सब खुशी से जियो, अच्छे से करो, खाओ, रहो। तोहरे सबके खुश देखब तो हमरो सब अच्छे से अपने अपने घरे करब, खाब, रहब नीक से, नाई तो हमरे सब नाई संतुष्टि से रह पाइब अपने घरे भैया। ये भौजी, बस इहे हम चाही तो तोहरे सब अच्छे से करो, खाओ, अच्छे से रहो। भगवान तोहरे सबके ऊपर कौनो दुख के पहाड़ न तूरे। अरे तो भगवान अगर तुरबे करें दुख के पहाड़ तो हमरे पाँच पाँच बहिन हैं, उ पहाड़ रोक लिया, इतना तो हमें पता है। और क्या हमारी प्यारी नंदो लोग, इतना तो हम समझ ही गए हैं। हमें अपनी गलती का बहुत एहसास है, बहुत पश्चाताप है। आप लोग बहुत अच्छी हैं, बहुत प्यारी हैं। आप लोग की जैसी नंद और आप लोग की जैसी बहन पाके हम लोग बहुत खुशकिस्मत वाले, हम लोग धन्य हो गए हैं, धन्य। आइंदा हमसे ऐसी कभी गलती नहीं होगी, हमको माफ कर दीजिए हमारी नंद लोग, हमें माफ कर दीजिए। देखा, अभी का अपने गलती का एहसास होत है, माफी मांगत ही तोहरे सबसे, जाने अब माफ कर दिया का। भौजी माफी मत मांगो, माफी मांग के हमें सबके और नाक नीचे गिराओ। भौजी हो, महतारी समान हो, माफी नहीं आशीर्वाद दियो। कौनो बात नहीं है भौजी, सबसे गलती होत है, कौनो बात नहीं है, लेकिन हमरे सबके कुछ नहीं चाही भौजी, कुछ नहीं भौजी, हमरे सबके कुछ नहीं चाही, बस तोहरे सबका प्यार ही काफी है। हाँ भौजी, और का, हमरे सबके कुछ नहीं चाही, हमरे सब जैसन है तैसा अच्छे से करित खाइत रहित अपने घरे, नीके घरे गई ही, कौनो बेकारे घरे नहीं गई, कौनो खाए बिना नहीं मरित है भौजी। जब हमरे सब खाए बिना मरब तब मांगे माई के, तब दिहू वही लागे, लेकिन अभी हमरे सबके कुछ नहीं चाही। हाँ भौजी, हमरे सब अपने अपने घरे बहुत खुश है, आ तोहरे सब खुश रहा अपने दुई परानी, अपने लड़कन बच्चन में। बस राखी के त्योहार ही नाते हमरे सब चल दी था कि हमरे यक्के भैया है, चार ठो तो है नहीं, इसे हमरे सबके शौक लागत है कि हमरे सब जाए अपने भैया के राखी बानी, इसे चली आई था भौजी। हाँ भौजी, जब हमरे अम्मा के बिटिया, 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 बिटिया कुल होत रही ना, तो 70 देवखड़ी काढ़े रही ना हमार माई बाप। आ हमरे सब मनाए दनाए रहन कि हमरे भैया हो जा, हमरे राखी बानी। अन्ने ओन्ने देखत रहन, बान्हत रही राखी, तो हमें बहुत माख लागत रहा कि हमरे भैया हो, हमहू बान्हब एक दिन राखी। जब हमार भैया भइन ना, तो हमरे सब बहुत खुश होइ गए रहन, बहुत खुश। इसे हमरे सबके शौक लागत है कि अपने भैया के राखी बानी। इसे चली आइला भौजी, बाकी हम सबके अंदर लालच नाई बा, नाई बा लालच भौजी। हाँ भौजी, इसे हमरे सके कुछ नहीं चाही। और आज भैया के नहीं, भौजियो के राखी बांधब। बैठो, बैठो भौजी। ठीक है, आप लोग एक नंबर की जिद्दी है ना, तो हम भी कुछ कम नहीं है। ठीक है, नंद समझ के तो नहीं देंगे, लेकिन बेटी समझ के जो बन पड़ेगा वो सब कुछ देंगे। उससे तो आप नहीं रोक सकेंगी ना, क्योंकि आप हमारी ननद नहीं, आप हमारी बेटी हैं, बेटी। काहे कि आप भौजाई और माँ के समान जोड़ रही हैं ना, तो एक माँ अपनी बेटी को तो जो बन पड़ेगा तो देगी ही ना, तब तो आप लोग लेंगी। अरे वाह, आज हमरे मन के बात तू छीन लिहू। हाँ, तो बहिन समझ के नाई, बिटिया समझ के हमरे सब तोहरे सबके दिया लिया जाई, और तोहरे सब भी नाई रोक सकत है। हाँ, जौन हमरे सबके खुशी है, वो हमरे सबके खुशी ना छीनो। हाँ, राखी बांधो। भैया, तू ना मनबो नाई। हाँ, नाई मानब, बांधो राखी।